लागता, दूर से आवता ही, हाँ, गोड़ पिराए लागता। हाँ यार, रहि गा है थोड़ी दूर, आओ चला जाए। भैया, भैया, नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। अरे, कौन नमस्ते आए? हमरे खिया ऐसे नमस्ते करत हैं। अच्छा भैया। हाँ। थप्पड़ मार के नमस्ते हुआ था भैया? हमरे खिया नमस्ते आई, थप्पड़ नहीं बोलते हैं का? अच्छा भैया। हाँ। ना, थप्पड़ कैसे मारा जाता है? ऐसे। अब तुम भैया हमें थप्पड़े मारिया। ठीक है। भैया नमस्ते। ई नमस्ते, ई नमस्ते, हाँ? ई नमस्ते है। का भैया, कौनो गलती कर दी ना का? गलती, कंटा मारता, बताओ तो गलती कर दी। अरे यार, अगवा नमस्ते करा रहा हो भाई। ई कौन नमस्ते आए? तो कैसे हुआ ना भैया? यार, पहली बार आवता का है गौना में? हाँ भैया। तबे तो हम जब पहली बार आ रहे ना, ऐसे सब, ई सब चूतिया हैं यहाँ। अच्छा भैया। पगले की दुनिया है। अच्छा भैया, फिर पूरा गाँव नहीं पगले बतावा फिर हमका। हाँ, बताओ तो क्यों कैसे मारे? सबके मारे, लेकिन हाँ भैया। कुछ नहीं ना मारे। अच्छा भैया। चला, अब जा, चला जा, आराम से आए, कोई फालतू बोले वोले ना। ठीक भैया, ठीक, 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 ठीक। अरे भैया, यो का है यार, करे का? अरे इंडिया थोड़ा तैयार है। अरे यार, ऐसा ना करा। पूरा यार हम। अरे रहा दे। हम तो खेल। अरे यार, तू क्या है? अरे यार, अखिया तुम फोड़े। अरे, फोड़े दे यार, लड्डू बंटवावे का है यार। हाँ? हाँ। लड्डू बंटवावे का है? हाँ। तो फोड़वा डाला। बैगन। हम मानता मारे हैं, गणित में आँख फोड़ दिया, लड्डू बंटवाओ। अच्छा भैया। हाँ। ई गौना में यार जिसे मिले तो वही हो यार, कैसा है, का है यार मैटर? ये हमारा गौना बहुत सुपर गाँव है। अच्छा भैया। हाँ। ये बहुत सुपर है। और का? अच्छा भैया, हम नहीं जाना रहा। हाँ। ऐसा गाँव कबो देखे नहीं देखा भैया, थप्पड़ मार के नमस्ते होत यहाँ। हेलो, हाँ भैया यार, पता नहीं हमरे बाबू कहाँ भेज दिहिन है यार, कहीं ससुरारी भेज दिहिन। अब हियाँ आइन देखी साले सब चूतिये मिलत हमें हमका जहाँ देखो। हाँ यार, हियाँ सब सिर्री पगले मिलत हमें, थप्पड़ मार के एक तो नमस्ते होत है हियाँ। यार पता नहीं, अगर हम जाने होए बियाहे से आज पहली बार तो हम हियाँ ससुरारी आवा है, और हियाँ देखी तो सार सब चिल्ली पगले मिलत हैं। आ गया जीजा, आ गया। नमस्ते। अरे भैया, ये कौन नमस्ते आए करा था? ये पागलों का गाँव है। अच्छा भैया, ये पगलन का गाँव है। हाँ भैया, काहे काटत हा? नमस्ते करते हैं भैया, नमस्ते। नहीं, नमस्ते करते हैं भैया, नमस्ते। नमस्ते तो ऐसे ही होता है। हाँ, नमस्ते। भैया, ये नमस्ते ऐसा करा जाता है। आओ, बैठा, पानी वानी पिया। हाँ भैया, बहुत मार खावा है आज। बैठा। हाँ। पूरे रास्ता भरे मारे मार खात आवत है। लाओ जीजा, पानी वानी पिए के दिया। अरे यार, धन्य हो, वाह रे भैया, पानी हम ना पीबे बाबू। पियो जीजा, पियो, बता दिन बाद पानी वानी पियो। हम ना पियब भैया। अरे, पी लिया जा। बस, बस, हम अघाए गए पानी। रास्ता भरे में पनिये पियत आ रही। ले जीजा, गट्टवा खा। बस भैया, हम गट्टवा ना खाब, तुमहिन खा जाए का। संगत पानी लेके हो यार। हाँ, पानी मंगा दे भले। पनिया का पिए, नलको पनिया पी लिए काहे के? गजब बेइज्जती है। पनिया नलको पी लिए। हाँ, ले गट्टवा खा। नलको पानी पी ले भाई। हाँ। बस भैया, हमका पनिया रहा दे, अब हमका चले द्या, देर हो रही हमका, हम पानी पी बहन। चल। अरे जीजा, बैठा, पनिया उनिया पी लिया, तब जाया भैया, फिर। रहा द्या, अब हम पानी ना पीबे, अब हमका चला रुका, का दिन घूम टहल लिया, फिर जाया। अरे रहा दे नहीं भैया, हम पानी बहुत पिया। या भैया का, अब नहीं आवा रहा भैया। कब आया है? अरे भैया, अब नहीं आवा रहा है। का खात है अत्ता बने ता? अरे भैया, बस हाल चाल लेत लेत हमार तबीयत इतना खुश होइ गए, कुछ कहे के नहीं। अब भैया चली थे हम। के चला जाओ, बैठे दो चार दिन। नहीं भैया, चले दे हमका, चले दे यार, चला हो। रुको दो चार दिन। अरे नहीं भैया, चले दे अब हमका। जीजा बिदैया न देवे जाता है। हाँ यार, देवे भैया। हम दे जीजा। हाँ, ले लिहा, ले भैया, तुम लोग तो और ले भैया। इतना बहुत कम है जीजा। अरे यार, काम चला लिया यार। बहुत कम है। ले। यहू काम आ जी, और देता किंची भाई। हाँ। 2000 ले ज्यादा रखे बाटे। अरे यार, वो काम करे का है, अपन सब्जी उब्जी लावे का है। अरे देते आप बारह, 2000 ले देते ना रखे बाटे। अरे यार, सब्जी उब्जी लावे का है, रुको। अरे यार, घर ले ला सब्जी उब्जी। चलो अच्छा, देखी फिर। हाँ, लो। या लिखा तो है जीजा। हाँ। अरे यार, तुम लोग तो आओ। हाँ, दिया ठीक, 2000 वाली। नमस्ते। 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 इधर आवा भैया, आओ नमस्ते करें। इधर आओ। यार, उन्हों से नमस्ते कर ले। अबहिन दुइ जने बाकी हैं। नमस्ते, नमस्ते। राज, अब ई गाँव मारे का कहत हम जान गइन हम कैसे नमस्ते होत है। अब चला जाए, चलो चला जाए, एक हफ्ता में अउबे अब। हाँ। नमस्ते। नमस्ते भैया। अरे, ई कौन है? अरे, ई कौन है? क्या भाई? ए भाई, अरे भैया, कौन गलती होई गई भैया? अरे यार, ई कौन नमस्ते ऐसन होत है? भैया, हम जान ना रहे, पहली पहली बार है गाँव। पगलन के गाँव आए। अच्छा, तो तोहार घर यहीं ना है का? हाँ भैया, हमहू आए रहे रिश्तेदारी। हाँ। यहाँ ऐसा नमस्ते होत है। ए भाई, हम ना जाबे गाँव। गाइस, कैसी लगी वीडियो? वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक करो, सब्सक्राइब करो। हेलो गाइस, कमेंट करिए। वीडियो का कौन सा पार्ट अच्छा लगा, कमेंट में बताना जरूर, और चैनल को सब्सक्राइब कर लेना। जय श्री राम। राधे राधे, जय श्री कृष्णा, जय श्री राम। मिलते हैं अगली वीडियो में।